दुपहरिया सुखवा, कलिहा त गजब तमाशा भवा बे। हम तो जानी कि ते बनवरिया के सढ़वाइन का लइके भाग गइसु। अरे भगत्या छेदी काका, एक मेहरारू सम्हारती नाई ना, दूसर मेहरारू लइके भाग जाब। वो तो कलिहा नहीं बड़की भौजी कहिन कि जा हमरे बहिनी का बजरिया तक वहीं ब्यूटी पार्लर कुछ फेशियल वेशियल करवइया रहिन, वहीं ताई कहिन जा बजरिया तक पहुँचाई दिया। हाँ, तो वह सढ़वाइन का लइके गा रहन वहीं ब्यूटी पार्लर। अब वही बहाने जाना हमारो चाट समोसा के जुगाड़ होई गा। लेकिन कलिहा बनवरिया के मुँह देखै लायक रहा, सार एकदम परेशान होई गा रहा। हम ओका और सारे बढ़ाई चढ़ाई बताई दिहन कि सुखवा तोहरे सढ़वाइन का लइके भाग गा। बहुत मजा आवा, बहुत मजा आवा। काल बनवरिया खिल्ली उड़ावे बा। अरे छेदी काका, तो तब तो हालत डाउन कई दे होबा बनवारी के। अरे हम आई जब मौका मिले तो कई सारे का मर्डर कई देबे करी ऐसी तैसी। यार जिंदगी झंड कई के रख देहे बा अपने सबका। हाँ हो छेदी काका, ई बनवारी सार अपने सबका जियइ ना देनी के सूखे। का हो गुरु चेला, कस मंतर पढ़त हा दुइनो जने? अरे बनवारी बेटवा, आओ आओ बैठा हो, ताप लिया तू। जादू मंतर नहीं पढ़त हई, हमें सब बैठ के बतलात हई। आओ बैठा तू। या देखा, शैतान के नाम लिहे, शैतान सार हाजिर होइगा। हम हियाँ बैठकी बैठे ना आही जाने छेदी काका, एका सारे सुखा समझावा आए है। सुन ले रे सारे सुखा त कान खोल के, आज के बाद सारे यस मजाक हमरे साथे किहा ना, नहीं जाने रहे सारे गोली मार दे गोली। साले हमरे सढ़वाइन का सारे भगा के लई जाबा तू ऐसे के तैसे। अरे भैया, हम कहाँ तोहरे सढ़वाइन का भगाए के लई गा रहन? तुहिन का गलतफहमी होई गा है। तू झूठे शंका करत हा। वो तो वह बड़की भौजी कहिन कि लई जा सढ़वाइन का हुआँ बजरिया तक पहुँचाए आवा, ब्यूटी पार्लर करवावे जाए के बा वनका, फेशियल वेशियल करवावे के रहा, तो वही लई गएन हम पहुँचावे बजरिया। तू उल्टे समझ लिया कि हम तोहरे सढ़वाइन का लइके भाग जात हई। ए तो सारे जितना तेज चकर चकर हम पूछत रहे, सारे बतावे के नाहीं रहा कि जात है बजारे। अरे छोड़ा हो बनवारी बेटवा, एमा सुखवा के बेचारे कवन गलती बे, हैं? बेचारा साइकिल भांज के लइगा तोहरे सढ़वाइन के बजारे घुमाइस टहराइस, और ऊपर से तुहिन एकरे ऊपर बिगड़त हा। ए सारे बुढ़ऊ, तोहरे दुइनो जने एक्कै थरिया चट्टा बाटा हुआ, सारे वही बारिश तो बोलबई करबा। अरे फूलमती, ए फूलमती! ई कहाँ के बुढ़वा आए हो? गठरी वठरी लइके मार गरुआन आवत बा। अरे फूलमती, ए फूलमती, कहाँ है हो? ई कवन सार हमरे अम्मा के नौवा लइके गोहरावत बा? का हो बुढ़ऊ, कहाँ जावत है? अरे बच्चा, हम बड़ा दूर से आवत है हो, बहुत दिन बाद। यहीं हमारे एक ठी झोपड़ी रही, कस घर बनी गा हो। एक ठी मेहरारू रही हमारे, एक ठी बेटवा रहा, केउ देखात नाहीं न, कहाँ गए कुल घरे वाले? रे सारे बुढ़ऊ, पगलाइ गा है का? ये हमरे घर का अपन घर बतावत हा तू? कहत है सीधे जहाँ ने राही आया वही राही लौट जाए, नहीं तो मार के गिराई देब। अरे बच्चा के हुआ, तू काहे गुस्सात हा राजू? ये हमार घर रही, यही कैसे तोहार घर होइगा? कहो भैया, तू घिर्रावन तो ना हुआ? हाँ, हाँ, घिर्रावन तो हुआ ही हम, और का? तू छेदी हुआ ना? हाँ, हाँ, घिर्रान भैया, हम छेदी होई। अरे, कहाँ रहे राजू तू इतना दिन? अरे सुखे बेटवा, ये तुअर बप्पा हुआ बे, तुअर बप्पा। का? हमार बप्पा? अरे बाबू, तू अबहीं जिंदा हया? अरे ससुर, का हम तुहें जिंदा नहीं, मुर्दा देखात हई? अरे घिर्रान भैया, ई तोहार बेटउआ हुआ है, सुखे। का चुक्के? हाँ बाबू, हम तोहार बेटवा सुखे हुआई। कहाँ रहा तू इतना दिन तक? चुक्के? अरे चुक्के के ना धरवाइ दिस हमरे बेटउआ। अरे इहउ कउनो नावा चुक्के पुक्के? अरे नहीं, अम्मा धरवाए रही ना, और के धरवाए रहा बाबू? कहाँ है तोहार माई? बला उनका बताई थी, जौन ना धरवाई दे हैं बेटवा का। अरे बाबू, अम्मा कहाँ से बलाई अब हम? उनका तो 7 साल होइगा मरे। का? तुअर माई मर गई रे? अरे हमारे फूलमती, कहाँ चली गई तू इतना जल्दी हमारी छोड़ी के? अरे तुसे कहे रहन कि हम आउब लौट के जल्दी आई। अरे चुप होइ जाहो घिर्रावन भैया। ए, कहाँ रहे इतना दिन? तोहरे मेहरारू के मरे तो 7 साल होइगा। हमरे सब तो जानी कि तुहूँ मरि गा होबा। हमरे सब तो यही समझे रहन कि तुहूँ कहूँ मर मुराई गए हवा। एक मारा सुखवा बेचारा तोहरो क्रिया करम कुल कई दिहिस, तेरही वरही करवाई देहे बा। का हमार तेरही करवाई देहे? अरे मोरे रामा, कवन कवन दिन देखावत हा भगवान। अरे, ई सार सुखवा के बाबा अबहीं तक जिंदा बा। कहाँ से आवत बा सार इतना साल बाद? छोड़ा, जहाँ से आवत होई, लेकिन गठरी वठरी थोड़े गरु लइके आए बा, लागत बा कुछ माल पानी लइके आए बा कमाए कुमाए के। लागत बा परदेस से इतना साल बाद कमाए के आए बा सुखवा के बापा। अब भाई लाई बतासा तो मिलबई करे, रह जा अपने मेहरारू के लावा बलवाई ली। टिनिन, टिनिन। हेलो, हेलो, चुलबुला के माई। हाँ, चुलबुला के पापा। अरे, कहाँ हया तू, यही ठंडिया में घूमत हा? अरे, हम यही सुखवा घरा है, सुखवा के। अब एक काम करता हूँ, जल्दी चली आओ यहीं। और सढ़ुआइन के बलाई लाइस। हमहू चली आई। अरे, का होत बा सुखवा घरा? भंडारा वंडारा होत बा का? अरे, भंडारा नहीं, सुखवा के बापा आए हैं 14 साल बाद लौट के आज। हाँ, बहुत भारी गठरी बांध के लाए हैं कमाई के। और अब कुछ मिले लाई बतासा। अरे फुरे चुलबुला के बापा, सुखे भैया के बाबू आए हैं लौट के। हाँ, हाँ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। अरे भगवान, ई तो सब बदली गवा केतना कुल। घर दुआर सब चेंज होई गवा। बेटवा हमार एतना बड़ा होई गा। अरे भगवान। अरे चेंज काहे ना होई जाए हो घिर्रान भैया, पहले ही बतावा कहाँ रहा हो तू एतना साल? 13-14 बरस भई गे राजू, कहाँ रहा तू? अरे छेदी भैया पूछा ना, बहुत लंबी कहानी बा हो। अरे तो चच्चा बतावा हो कहानिया पूरी, हमरे सब सुने के तैयार है। हाँ, ए जड़ हम कहूँ हुआ, हमें सबका खेती बाड़ी थोड़ा जाए बा। अब यहीं बैठ के तब तक बतावा कहानी आपन। तू के हुआ बच्चा? अरे हम बनवारी पांड़े होई, बनवारी पांड़े। हाँ, पद्दन पांड़े के लौंडा। अच्छा, अच्छा, तो पद्दन पांड़े के लौंडा हुआ। ए, तो हो बच्चा बहुत बड़ा होई गया हो। अब तो आज छोटे देखे रहन जब 4-5 साल के रहा हुआ बा तू। ए, चड्ढी में हगत मूतत रहे, बड़ा हो चड्ढी रहे सारे तू। अरे तो बुढ़ऊ सारे चड्ढी में हगत मूतत के ना बचपन में। अरे बच्चा, काहे तो गुस्सा जाता हो, हम तो मजाक करत रहे। अरे गिर्रावल भैया, माने के परे तोहार मजाक करे वाली आदत अबहीं तक ना बदली। हाँ, बैठा, गठरिया रख दिया हो। का कुछ लाया है माल पानी का हो, कमाए उमाए के? अरे लाहे हो छेदी भाई, अब कमाए उमाए कुछ ना लाए है। अरे चाचा, 14 साल बाद परदेस से कमाए का बताओ, ऊपर से झूठ बोलत है। इतना जबरदस्त गठरी लइके आए है, लावा, लाई बतासा कुछ लाए हो, लावा बांटा पूरा टोला मोहल्ला। हाँ, कम से कम पूरे गांव में पता तो चले के चाही कि सुखे भैया बाबू आए हैं 14 साल बाद कमाई के। हाँ, लावा हो घिर्रावल भाई, लावा, लाई बतासा लाए हो, लावा बांटा, हमारे सो खाई। बनवारी बेटा सही कहत बा। लाई बतासा ना सारे, अब्बे कटहर खवाई दे तोहरे सबका। घर बसा ना कि भिखमंगा सारे हाजिर होई गए। हाँ, अच्छा लावा बाबू, लावा गठरिया हम ही पकड़ावा उतारी, लावा।